हो लगे ना हो, पागल कहेला जमाना। हो फुलगेना हो, पागल कहेला जमाना, पागल कहेला जमाना। अरे बगल होई के चलो, नाई तो लाइसेंस बना है, ठोक दियब, कुछ होबो नाई करी। हमरो लाइसेंस बना है। अच्छा, तोहार केतका लाइसेंस बना है? बंदूक का है। अरे भगाओ, कलुआ बहुत खतरनाक लागत है सार। देखे में कम खतरनाक लागत है, लेकिन है बहुत ज्यादा। उहै हाल है, देखे में बउरहिया, आवे पाँचों पीर। साला गलत आदमी से मुलाकात होई गए सबेरे सबेरे। कल्लू शराफत का अपनाए लिहिन, दुनिया बिगड़ गए। हे कल्लू, कहूँ दुकान देख के रुकते हो यार, चाह पानी पी लिया जात तब चला जात। चाह के अमल लाग गए। आजकल दारू के नशेड़ी कम, चाह के नशेड़ी ज्यादा हैं। लाओ हो दुकानदार, दुई कटिंग मुँह पा मारो। यह मेरवा ना कह कलुआ, नाई तो एक मिला ऐसे बम्बई से आए, उहो कहिस एक कटिंग मुँह पा मारो, जरते चैया मुँहा पा झोंक दिहिस। अच्छा, फिर? फिर का, उ लइके भागे गोंडा, 4 दिन भर्ती रहे। भैया, दुई कटिंग स्पेशल चाय दे दियो मलाई मार के। चाहवा ठंड रही तो चली, और पैसवा के जगही पे कागज दे दी तो चली? भाई मर्दे, ई कवन बात हुए? अपने दाई रुपया के जगही पे कागज नहीं लेबो तो हम गरम चाय के जगही पे ठंड चाय काहे ली? हाँ, तो अबहीं टाइम लागी, रुको 10 मिनट। ई बताओ, जिलेबी गरम है? एकदम टोपे हो का? अगिया किनरवे धरे हन, मने गरम नाई होई? सुखवा चल झेलाहिम चाय पिया जाई, उहे जो निक्का होटलवा है। ई सार बहुत अइबहा है। कल्लू, यह देखो। अरे सुखे काका, ई जिलेबी कहाँ ले आयो यार? नाई जाने कल्लू, ऊ ससुरा टेढ़ बोला, हमरे लाग गे गुस्सा। ऊ हर समोसा बनावे में बिजी होई गए, हम पिछवे से उठाई के बैठ लिहन गड़िया पा। वाह रे सुखे काका, तू हमार चेला बने लायक हो, हम गुरु और तू चेला। जी न पाइब अगर साथ छूट जाए हो, तुहसे नहिया के बंधन जो टूट जाए हो, मइके नगरी के सुख सारा लुट जाए हो, साथ पाइब न किस्मत तो टूट जाए हो, टूट जाए हो। हे भैया, पानी दियो। औरो कुछ दियई? नाही, और कुछु नाही, हम जिलेबी लइके आए हैं। तो हम तोहरे बाप के नौकर नाई होई, बगले नल लाग है, जाई के पानी चला के पी लियो। अब ई कवन बात हुए तोहार? मने जिलेबी तू अंते खरीदे हो और पानी तुहें हम पियाई? अच्छा ठीक है, ज्यादा गर्मी ना देखाओ, चाह बनाओ स्पेशल, और हमरे लोग पानी पी लीत है। एक तो तोहरे हियाँ बैठे वाला व्यवस्था नाई है। 25 कुर्सी रहा प्लास्टिक के, सब कबाड़ में बेच दिहन। ई का है भैया, बौराई गए रहो का? तोहरे घत बेरोजगार और सत्यार मनइन के कमी नाई है गाँव में, आई के बैठ के दिन भर खाली बालू पेरत रहे, ना कुछ लेना ना कुछ देना। चहवा थोड़ा जल्दी बनाई दियो, और ई खड़े खड़े ठिकाई नाई, कुछ मंगाओ बैठे खरती हमरन का। अच्छा ठीक है, मंगाइत है। सुनत है, टूटी दुई ठो कुर्सी ले आओ। ई ससुरा टूटही कुर्सी बैठाई? तू तो भैया कहत रहो टूटी कुर्सी ले आओ, तो ई तो नीमन बाय। अरे यार, एकदम झक्खा हो का? हमरे छोटी वाली बिटिया के टूटी नाव है, वही से कहन है कि दुई ठो कुर्सी ले आवो। अरे साला, पहली बार इतना अजीब अजीब नाव सुने हन। अब सुखे काका रोवाओ ना, नाव में काव रखा है? अब फुलगन्ना कौनो नाव हुए, लेकिन अब दिल लाग गए हमार वसे। दिल लगी गधी से तो परी क्या चीज है। का भैया अन्हे, आशिकी में धोखा खाए हैं का? अरे भैया ना पूछो, ये धोखा खाए नाई, पाए बाटे। का करबो भैया, जमाना बहुत खराब है। जमाना के साथे साथे यऊ बहुत खराब है। ऊ पूछिस कि तू हम्मे बहुत प्यार करत हौ, तो ये कहिन हाँ। तो ऊ कहिस कि हम मर जाई तो तू रोइबो, तो ये कहिन हाँ। तो ऊ कहिस कि रोई के देखाओ, तब ये कहत हैं तू मर के देखाओ। बताओ, ऐसे कहे के चाही अन्हे, बस ऊ रिसियाई गए। यतनै बात नाई रहा सुखे काका, वही कहिन कि हमरे हर सांस पा लड़के मरत हैं, तो हम कहन कि दतुइन छोड़ो, कोलगेट अपनाओ, मुँह बास मारत है। हे भइया, कमिया यनहू मा है, यनहू जहर में बोलत हैं। तो उहै कवन अमृत उगलत रही? हम पूछन कि फुलगेना हो, हम तोहरे बप्पा से शादी के बात कब करी? तब कहत ही कि जब उनके गोड़े में चप्पल ना हुए तब। अच्छा? अच्छा नाई घंटा, सुनते खून झुराई गए। सोचन लावो यही बात पर 112 पर मिस कॉल मार दी, लेकिन बैलेंस नाई रहा। सोचन लावो बैलेंस डरवाई ली, फिर याद आवा जब इश्क के तकरार भय रहा, तब हमहू खीस बघारन रहा। कुल वही के गलतिया नाई रहा। यतना कुल बात होई गए, गुस्सा तब्बो नाई लाग हमरे। एक दिन हम कहन कि चाँद रात मा निकरत है, आज दिन मा कहाँ से निकर आए? तब कहत ही उल्लू रात मा बोलत है, आज दिन मा कैसे बोले लागे? बड़ा गजब है। गुस्सा तबो नाई लाग हमरे। हमही रिचार्ज करी अउ हमरही पर मिस कॉल मारे अउ फोन हम यहर से करी, गुस्सा तबो नाई लाग हमरे। अच्छा? रतिया क रतिया मोबाइलिया बिजी बतावे, गुस्सा तबो नाई लाग हमरे। अच्छा। एक दाईं ओकर बर्थडे रहा, तो हम गए रहेन, तो कहिस, "कल्लू, तुहसे एक ठो जरूरी बात करे के रहा।" तो हम कहन, "कहो, का बात है, कहो।" तो कहत ही, "सबके समनवा कहत शरम आवत है।" तो हम कहन, "अरे, कौनो बात नाई, सब केहू गाँवे घर के हुए, बोलो।" तो कहिस के हम काने में बताइब। तो हम कहन, "तोहरे सब लड़किन के नखरा अजीब हुअत है, लियो काने मा बताई दियो।" तब कनवा मा धीरे से कहत ही कि तोहार पैंटिया पिछवा से फाट है। भगवान कसम, इतना जोर गुस्सा आए कि अगर वह गुस्सा मा केहू के मारित ना, तो उ 3 कोस लामे जाए के गिरत। अब पछताने होत का जब चिड़िया चुन गई खेत। तब का भय, कुछु कहेव नाई? नाही, कुछु नाई कहन, सन्धे मा खिसक आयन। ई का है भइया, इतना बड़ा गलती किहिस, ई बतिया पहिलवे बताई दियत। काहे से घर वाले मना किहे हैं कि हम जमानत नहीं कराएंगे। ई प्यार मा अंधा होई गए है भइया। प्यार मा अंधा नाई, मोतियाबिंद होई गवा है। एक जने औरो ऐसे कहिन रहा। तो का भय? आज उनके तेरही है और हमार पेशी। अच्छा, अब चाय दियो, दूसरे घाय पे नून रगरे में बहुत मजा आवत है तुहें। अरे नाही भइया, यस ना कहो बाबू। लियो भइया। ई तो चाय कम लस्सी ज्यादा लागत है। का भइया, ठंडा है का? यस कौनो कमी हइये नाई है कि जवन यहमा ना हुए। औ कहत हो ठंडा है का? चाय मा बिल्कुल मजा नाई आवा, पैसा यक नाई दिया जाई। पैसा? पैसा तो दीहे तहार माछी। देखत है कलुआ, धुआवे का गिलास और अकड़ देख केतना है। इहे तो तोहार भूल है, हम गिलास नाई धोइत है। अरे बाप रे, काव कहो, गिलास नाई धोवत हव? हाँ तब का, तुहे जैसा ग्राहक आवत है, चाह पी लीहैं, पैसा दिए के जनबे नाई करिहैं, तब के जाए गिलास धोवे? दिन भर उहे गिलास यूज हुअत है, संझा के जब दुकान बंद हुअत है तब एक दाईं धोइत है। लई बीता सार। बड़ा गजब है। भले कहो हम नाई पियन, बगलिया अड़ाई दिहन रहा, काहे से हम आयन तब्बे देखेन ससुरा बगलिया आमलेट बनावत है। ओहो, नवरातम का महीना चलत है, ई आमलेट बनावत है, एकरे हियाँ चाह किए पी, इहे सोच के हम बगलिया अड़ाई दिहन रहा। हम तो गयन काम से भरभष्ट होई गयन। सुखे काका भरभष्ट होई गए। हंसो ना, वीडियो कस लाग कमेंट कई के जरूर बताओ। और वीडियो अगर अच्छा लाग होए तो वीडियो लाइक और शेयर जरूर कइ दियो। और चैनल पर अगर नया हो तो गोंडा कार्टून चैनल सब्सक्राइब जरूर कइ लियो। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें और देखते रहें गोंडा कार्टून चैनल।